गए हम्मे अपने नैहरे से आए और एक्को दिन अम्मा फोन नाई लगाइस, महीना दिन बीत गए। नाई तो बस दिना भर में दू दू तीन तीन दाई फोन लगावे, "बिटिया का करत हू, बिटिया ऐसे, बिटिया वैसे।" अब एक महीना होई गए, फोनवा नाई लगाइस। हम लगाई थे तो फोनवा उठौते नाई। का बात है? पतोह पाई के बिटिया के भुलाई गई हमार महतारा। हाँ, हमें एक्को दाई फोनवे ना की कि बिटिया का हाल चाल बा, ठीक है कि नाई है। घर से हम फोन लगावत है तो फोनवा नाई उठावत है। तो हम अपने से बोलत है, लेकिन पता नहीं काहे हमार जियरा घबरात बाटे भला। का बात हुई जौन अम्मा हमार फोनवा ना उठावत ही, ना करत ही? कभो ऐसन तो नाई भय बाटे। लागत है अम्मा के तबीयत तो नाई खराब है का? मलकिन, हम जाई थे काम पे, ध्यान रखियो आपन। हैं? काहे नहीं कुछ बोलत है? अरे यार, मलकिन, इतना उदास होई के काहे बैठी हऊ? का होई गए? ए जी, एक महीना होई गए नैहरे से आए, और एक महीना में एक्को दाई अम्मा फोन लगाई के नाई हमसे बतुआनिस। हम यहाँ से फोन लगाई थे तो फोनो नाई उठावत ही। हमार जियरा बहुत घबरात है, कहूँ तबीयत तो नाई अम्मा के खराब है? जा बउरही, अपनी बात के लेके तू इतना टेंशन आना बाटियो, हैं? ऐसन बात है तो चला हम तोहरे अम्मा पापा से मिला लाई था ना, हाल खबर कुल लेके चली आओ। चला उठो, तैयार हो जा, चला। सही कहत बाटे जी, ले चलबो हमरे नैहरे, हमरे अम्मा पापा से मिलवावे? हाँ, काहे ना ले चलब? तोहर अम्मा पापा हमार अम्मा पापा नाई हुए, वो तकलीफ में रहिए तो हमसे थोड़ी ना देखी जाई। आओ चलो, चलो तैयार हो जाओ, हम उनका हाल खबर कुल लेके आवत है, चलो। ठीक है जी। अरे बाप रे बाप, इतना खांसी, इतना खांसी आवत बाटे मलकिन के कि का बताई, का बताई, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ए जी, अब लागत बा हम बचब नाई, बहुत हालत खराब होई गवा हमार। अरे हमार बुढ़िया, ऐसा ना बोल, ऐसा ना बोल, कुछ भी ना होए दिया हम तोका। कहाँ रह गई मलकिन, आओ जल्दी चला। आई गन, आई गन। ए बेटवा, ए, का महान है? देख ना बेटवा, तोरे अम्मा के बहुत हालत खराब बाटे, 2 दिन से बहुत खांसी आवत है और बुखार छोड़ते नाई बाटे आज महीना दिन से। ए बेटवा, बढ़िया इलाज कराई दे अपने माई का, अपने माई का खूब अच्छे से इलाज कराई दे, कहूँ ले जाई का। देख बेटवा, देख कितना खांसत ही। हाँ, इतना तबीयत खराब है तब घर के सारा काम करत ही है बेटवा। अगर कुछ हो जाई तो फिर हम कैसे रहब तोरे महतरिया बिना बेटवा? हाथ जोड़ी ते ले चल कहूँ दिखाई दे बेटवा। अरे बूढ़ी बूढ़ा का रोज रोज का नौटंकी होई गा बाटे, हैं? जब देखे लो कि हमरा दोनों परानी कहूँ जाइत आइत है, तैसे तो लोग अपन नौटंकी चालू कर देते हो। पंचो का बहिन तक खांसी नहीं आवत रहा, खांसी आवे लागल है, हैं? सुखरोगवा हो इनके दोनों जन का, सुखरोगवा हो। मुँह कैसे लागत बा मलकिन? अरे पतोहिया बच्चा, कौन सुख रोगवा है बाटे, हमरे सबके कौन सुख बाटे? हाँ, कौन सुख है? आज महीना दिन से हमार बुढ़िया बीमार, एक गोली तो लोग खरीद के नाई देता है। कैसे हमार बुढ़िया ठीक है? इतना हालत खराब है, इतना कमजोर हो गई, ऊपर से इतना काम। ए पापा, सौ बात का एक बात, हमरे पास पैसा वैसा नाई बाटे दवाई दर्पण करावे का, ठीक है? और खांसी आवत बा ना हल्का फुल्का, गरम पानी निकल के तो पी लिया, कहूँ मर नाई जइहें दवाई बिना, कि दवाई नाई पइहें तो मर जइहें, हैं? नहीं तब परेशान के रख दियो तोरे सब एकदम से हमें। जी, जहाँ जाओ जात रहा, चलो, यहाँ पे खड़ा रहबो ना, तो इनके सबका ऐसे ही प्रवचन चालू रही, ऐसे अपने लोग का दिमाग खराब होई। चलो। हाँ मलकिन, चलो। अरे ए बेटवा, ऐसे ना जा छोड़ का है। अरे लाई चल अपने माई के, लाई चल दवाखानवा में। ए ओ, ना परेशान हो, काहे परेशान होत है? आओ, सही तो कहत बाटे बेटवा, मर नाई जाब दवाई बिना हम। खसिया तो आवत बा ना, ले आओ हमें गरम पानी दे दे, कह के हम पी ली। अरे माई हो। अरे हमार बुढ़िया, हम लाचार होई गए, हम नाई कुछ कर पावत हई तोरे लिए, हम नाई कुछ कर पावत हई। अरे पतोहिया बच्चा, हाथ जोड़ी तो ऐसे ना करे पतोहिया बच्चा, हमरे दोनों जन के घर से निकाल देबो, हमरे सब कहाँ जाबे? हमरे सबके नाई तो हमरे सबके बुढ़ापा तो देखो दुल्हन, कहाँ जाबी बुढ़ापा जोगा में? हाँ पतोहिया बच्चा, हाथ जोड़ी ते माफी मांगी ते, अब ऐसन गलती ना होई, अब ऐसन गलती ना होई। तोरे बूढ़ा के तनी तबीयत खराब रहा, बुखार उखार हुआ रहा, रतिया भर सोई नाई रही, यह नाते सुबेरवा सोई गई है, लेट होई गए दुल्हन। अब ना लेट होई है दुल्हन, खा पानी चाय पानी कुल तुम्हें टाइम टाइम से मिली, लेकिन हमरे सबके घर से ना निकालो अब दुल्हन। ले अपन बोरिया बिस्तर और निकल जाई घर से। 1.5 महीना से तो लोग के झेलत ही झेलत, अब ना झेलब। रोज रोज के, रोज रोज के नौटंकी होई गे बाटे ये बुढ़न चौक है। हमेशा इनका तबीयत खराब रहत है काम एक जूनी पे। ए बेटवा, समझा पतोहिया के, कहाँ जाब हमरे सबे, कहाँ जाबे? समझाई अम्मा, तोहरे लोग का समझे के रहा ना, हैं? गलती पे गलती करत हो तोहरे लोग, कामे जूमी पे तोहरे बीमार हो जाली, तोहरे सुखरोगवा पकड़ लिया था, हैं? अरे बाप रे बाप, हमरे महतारी बाप के साथे इतना अत्याचार होत रहा, और हम जानी ना पाएन, हैं? तब हमार करजवा रजवा खूंचत रहा। ये इतना नालायक भैया भौजी होई गइन हमार। केहू का कुछ भी नाहीं समझाइब, तो लोग निकल जाओ घर से। ए भैया हे, तहार जुर्रत कैसे बा बाप महतारी का हमरे घर से निकाले का? आई गयो दीदी तू, आई गयो, उहे कही तू अबहिन तक आयो काहे नाई? आय, ई महतारी बाप हो हमार, महतारी बाप कान भर दीन हमरे खिलाफ फोन कइके तोहरे सबसे। भैया, एक महीना से कौनो बातचीत नाई भा है। अम्मा हमें कौनो फोन सोन कइके तोहर लोग के खिलाफ कुछ भी नाई बोलिस वोलिस है। हम तो फोन आए नाई एक महीना से, तब हम देखे चली आयन कि का हाल चाल है। यहाँ पे आवे के बाद तोहर लोग का असली रूप देखे के मिला त बाटे। इतना नालायक होइ गए बाटे तू। ननद रानी, तू तो कुछ ना बोलतू तो बहुत अच्छा रहत। बड़ी नीक नाई है तू, तू तो बड़ा नीक की है अपने सास ससुर के साथ है, जो नाई बाटी हमरे दोनों परानी का समझाए वाली। जेकरे खुदे 72 छेद है, ते आए बाटे बोले, हैं? पहले अपना देखो तब दूसरे के देखियो। अरे साले साहब, ई कुल का होत बाटे तोहरे घर में? ई कैसन अपने अम्मा पापा का घर से निकालत हो? अरे केतना हुए तो तोहार बाप महतारी हुए, अब बूढ़े जोगे इहे कुल दिन देखे के रहि गए रहा इनके सबका। ए जीजा, बाप महतारी के ऊपर ज्यादा ज्ञान ना दियो, पहला अपना ज्ञान ले लो अपना। बड़का आए बाटे हमें बोले वाला, कितना कदर अपने बाप महतारी का तू करत हो ना, अच्छे तरीके से हम जानी थे, तो हमें ज्यादा ज्ञान ना दियो। जब बाप महतारी संभाली नहीं जात है, आहिन हमरे बाप महतारी के ऊपर लेक्चर दिया, हमें समझावे। खुद के घर संभारी न पावत ही, आहिन हमरे सबके समझाए वाले। जानी तो तोहरे लोग के कितना अपने सास ससुर, अपने महतारी बाप के ख्याल रखत हो, जो ना है हमरे सबके समझावे कि ऐसे ना करो, वैसे ना करो। पहले आपन घर सुधारो, अपने बाप महतारी के देखो, तब आए दूसरे के संभारे। उनके आंसू रवावत हिन खुद के बाप महतारी का, आहिन हमार बड़का बाप महतारी के ऊपर ज्ञान देवा, लेक्चर झारे। अरे ए भैया, ई कुल का बोलत है तैं? का बे दीदी, मरचा लागत बाटे हमार बोलिया? सच्चाई बोलत है ना, तो सच्चाई केहू के बर्दाश्त नाई होत है, तो तोका कहाँ से बर्दाश्त होई? अरे बियाहे के साल पुरियाए वाला है, लेकिन कभो कभो तो अपने सास ससुर के एक रोटी पोई के खियाए, हैं? नौकर बनाए के रख दिए अपने सास ससुर के। हम नाई जानी थे, कुल जानी थे। और आज हम करत है अपने बाप महतारी के साथे वैसे, तो तोह लोग के बड़ा मिर्चा लागत बाटे। काहे लागा मिर्चा, जब खुदे तोहरे सभे करत है तो? ननद रानी, जौने गोड़े हाथे आए हो ना, वही गोड़े हाथे लौट जाओ। समझावे लायक हमें नाई हो, जो नाई गए मुँह उठाए के समझावे। हाँ, उहे करमवा तुहू किए हो, त आज हमहू करत ही अपने सास ससुर के साथे। बिटिया, कुछ ना बोला, कुछ ना बोला, तोहरे लोग लौटी जाओ, लौटी जाओ, जौन हमरे सबके ऊपर पड़ी ना अंगई लेबे। बिटिया, ई हमरे करम के सजा हमें मिलत बाटे, जैसे किए वैसे पावत आई। तुम्हें सिखावत रहन, तुम्हें भड़कावत रहन तोरे सास ससुर के खिलाफ, ऐसे करो, वैसे करो, ऐसे रहो, वैसे रहो। आय, तुम्हें अच्छा चीज सिखाए नहीं, तो तू ऐसे किहू, तो हमार कहाँ जाई कुल? ई धरा उठावा बाटे, हम तुम्हें सिखाए समझाए के तोरे सास ससुर के इतना तकलीफ देवाइन, तो भगवान हमें न दीहैं। अपने दामाद के ना बहुत बड़ी दोषी है, दोषी। जौन उनके महतारी बाप से उन्हें दूर कइ दियन दूर, इनहू के भड़काएन उनके महतारी बाप के खिलाफ। हमरे कितना अभागिन चपराइन के और क्यों ना हुई ये बिटिया, क्यों ना हुई? उही कुल के हमें सजा मिलत बा, जौन आज हमार बेटवा पतोह करतिन हमरे साथे। ए दामाद बाबू, आज हम सच्चाई बतावत हई, तहार महतारी बाप बहुत अच्छा हईन, बहुत अच्छा हईन। हमरे बिटिया के साथे कौनो दुर्व्यवहार कबो नहीं किए हईन, तो तुम्हें हम भड़काए रहन, भड़काए। अब बिटिया के भी हम भड़कावत रहन कि ऐसे करो बिटिया, वैसे करो बिटिया, कबो अच्छा शिक्षा ना दियन। हमरे सिखाए में आई के हमार बिटिया अपन घर उजाड़त रही। तहार घर बर्बाद करे वाली हम होई है भैया। केहू दूसरे के घर बर्बाद करी तो ओकर भगवान न बर्बाद करिहैं। आय, ई तो धरा उठावा बाटे ये बेटवा। बाप रे बाप, हमसे बहुत बड़ा गलती होइगा, बहुत बड़ा गलती होइगा। मेहरारू के कहे में आई के हम अपने बाप महतारी के से नफरत करे लागे रहे, नफरत। का भा अम्मा पापा, तोहरा सबके अपने गलती के एहसास होइगा? हाँ बेटवा, हमें अपने गलती पे एहसास होत बाटे। बिटिया के भड़काई के जैसे सिखावत रहन, समझावत रहन, वैसे हमार पतोहिया हमरे साथे करत रही। वैसे किहिस ना, जैसे हम सिखाए समझा रहन अपने बिटिया के, तो जैसे करब वैसे तो पाइब। अपने समधी के और अपने समधन के ना बहुत बड़े गुनाहगार है, जौन उनके बेटवा पतोह से हम दूर करायन, नफरत करायन। अगर हर लड़की का महतारी हमरे जैसे रही ना, तो कबो भी बिटिया का घर बसे ना पाई, ऐसे उजड़ जाई, उजड़। पाए सासू अम्मा, अक्कल ठिकाने पे, हैं? पतोहिया बच्चा, आई गए हमरे सबका अक्कल ठिकाने पे। हे बप्पा, एक बात और सुन लियो, ई कुल जौन हमरे सब किया ना, नौटंकी किया ना, नौटंकी तोह लोग के सबक सिखावे के लिए। काहे कि ना, जब अम्मा फोने पे बतुआए दीदी से, तब हम कुल सुनत रहन कि बिटिया ऐसे कर, बिटिया वैसे कर, सास ससुर के बात न मान, कहना न मान, नौकरानी बनाए दे, नौकर बनाए दे, अपने पैर के जूती बनाए दे, ऐसे कुल सिखावत रही। ये काम ना कर बिटिया। ऐसे दीदी करत रही वैसे, वैसे कभो भी अपने सास ससुर का अपन सास ससुर न समझिस, कभो भी उनका सेवा पानी न किहिस, कभो बनाए के खियाइस नाई, दुखे तकलीफे कुल उनके बूढ़े करत हिन। कुल देखत ताकत सुनत और समझत रहन अम्मा, तब्बे हम ठान लिए रहन कि अगर हमार शादी भय, तब हम अपने मेहरारू से ना वैसे कराई जैसे तू अपने बिटिया के सिखाए समझाए के ससुरारी में भेज के करावत हिउ। तोह लोग के एहसास होई कि केहू के बेटवा पतोह जब नालायक निकल जाथिन, हाँ, बाप महतारी के समझतिन नाई, तब तकलीफ होई, तब समझ में आई। ते कहा नहीं बाटे, जब अपने ऊपर पड़त है तबे समझ में आवत है, दूसरे के दुख तकलीफ नहीं समझ में आवत है। सासू अम्मा हो, हे पतोहिया बच्चा, माफ कइ दो हमें, माफ कइ दो हमें। हे जी अम्मा, माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, जौन अम्मा के कहे में आइ के अपने सास ससुर के साथ इतना अत्याचार कियन, हमें माफ कइ दिया। मैं भी भड़काइन तोरे महतारी बाप के खिलाफ, हमें माफ कइ दिया जी। मलकिन, माफी मांगे के बाटे तो चल के हमरे बाप महतारी से माफी मांगो, आ जौन गलत किए हो ना, वो गलती आपन सुधारो। सासू अम्मा हो, अगर तोहरे लोग का माफी मांगे के बाटे ना, तो हमसे और इनसे नाई, चल के नंदरानी के सास ससुर से माफी मांगो, काहे कि तोहरे लोग के वजह से ना उनके लोग बहुत तकलीफ, बहुत दुख उठाए हैं। हाँ दुलहिन, सही कहत बाटू, सही कहत बाटू। हम जाइत अपने समधी और समधन से माफी मांगब गोड़े गिर के, नाक रगड़ के, काहे कि हम हई गुनहगार उनके सब के। ले चलो ये दमाद बाबू, ले चलो हमहू के अपने माई दादा लगे। अरे हमारे अम्मा बापा, हमें माफ कइ दियो। तोहार दुख तकलीफिया हमहू ना समझ पाएन, तोहार खून होई के। इतना हमरे अम्मा के हालत खराब रहा, हम कही हमारे अम्मा नखड़ा किए ही, नखड़ा किए ही, मेहरारू के कहे में आई के। अरे हमारी अम्मा रे। हाँ बहिनी दीदी लोग, आप लोग हमें गलत मत समझो। हम जौन भी अपने सास ससुर के साथे कियन है ना, उनके सबके सबक सिखावे के लिए कियन है कि उनके सबके भी एहसास हो कि केहू के महतारी बाप के लड़के जब ऐसे बिगड़ जाथिन तो कितना तकलीफ होत है। यह नाते जौन भी कुछ कियन है, उनके सबके सबक सिखावे के लिए कियन है। तो आप लोग के वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो, और चैनल पर अगर नए हो तो सब्सक्राइब कइ दियो काव्या कार्टून कॉमेडी।